घासी का गएन और घास काट लाएन, बाल के गोरुअन का डाल देन। और ई हमार देवरानी यहीं दरे बैठी फोने फोन मिलाए जात ही। अब एक फोन नाय कटा। आज अगर ई हमें कौनो सखिया सहेलर से बतलात मिल गए, तो एके हम भद्दरा उतार के धई देब। यह का सोचा था? कौनो हम नौकरानी यही घर से बाहर ले करी? अबे आधा काम बचाए हुए, तुरंत कहे, "मोर बड़की जिज्जी चला करवाए ला, हाली हाली कैली, चला मोर जिज्जी करवा।" काहे बड़की जिज्जी करवाए ली? अरे ना ना भैया, तू बम्बई से आ गया ना, वह बहुत अच्छी बात है। हम चली आई रखिया बांधे, हैं? हम आजे संझक चली आउबे, तोरे साथे दुइ चार रोज रह लेबे। जानो भाई से बतलाती है, बतला लिए दा, राखी के बात यह है। अरे नाय बहिनी, तुहार आवे के कौनो जरूरत नाय ना, तू ना जानती, हम तोहरे लिए ना महंगी महंगी साड़ी और गिफ्ट लइके आवा है, तो हम तो यह कहबे कि तू वहीं रहा, तू जिन आवा, हमहीं आ जाबे। काहे का भैया, महंगी सड़िया हुआँ ना दे सकता तू, यहीं काहे आए के देबे? तोका तो वहीं दे चाही ना। अरे तै पागल है, तै ना समझते। जवन तोहरे लिए सड़िया लाए ही, उ महंग है, तोहरे भौजी वाली थोड़ी साहत है। तो अब जैसे उ देखे ना, तैसे लड़ाई मचाए दी कि हम एका लेबे, ओका लेबे, बिना मतलब के झंझट होए। ऐसे अच्छा है कि तोहार तूका मिल जाए, उनका उनके मिल जाए। तोहार वाली साड़ी लाए त वही, लेकिन अब्बे हम केहू का देखाए ना ही ओका। चुप्पे अटैची में बंद है। अब उ वाली अटैची हम खोलबे ना भए। अच्छा, अच्छा, तब तो बहुत अच्छी बात है। हम ना आउबे भैया, जब हियाँ रह के हमका महंग गिफ्ट मिले और हुआँ गए के बाद सहत, तो ऐसे अच्छा है हम यहीं रही। चलो ठीक है, आ जाया। हाँ, हमहीं अउबे, तू परेशान ना हुआ। अब एक बात और बताए दे, हमरे ना खाए के लिए हमार फेवरेट सब चीज बनाए लू, जाना तू ना, सब चीज बनाए लू। ठीक है भैया, यहीं आ जाए हमार भैया, हमें बड़ी खुशी है, हमें बढ़िया महंग महंग गिफ्ट मिल जाए, आराम से रखियो बांध दे, हमार किराया भाड़ा न लागे, हमार मिठाइयो न लागे, आए जवन लइके मिठाइया वह खवाए देबे, सब हमार बचते बचत है। हुआँ गए हमका राखी ढेर के खरीद के लेके जाए के पड़ता है, पूरे गांव का बांधा, और मिठाई ढेर के खरीदे के पड़ा, सबका दिया है, नहीं तो। के आवत है ललकी? इतनी देर से बतलात है, कुछ खा पानी नाई बनाऊ, हमरे भूख लागे है। अरे मोर बड़की जिज्जी, का बताई, फोन मिलावत मिलावत हार गए, हमार भौजैया फोनवे ना उठावत रही। फिर अम्मा का मिलाए, तो अम्मा से बात भय, फिर अम्मा कही कि भैया आए गवा तो है, तो हम चट से भैया का मिलाए दे। अब जानती नहीं है, 2-3 महीना बाद भाई से हमरे बात भय, तो यह लिए हमें दियर लाग गए बतलाए में। अब चलत ही खाब बनाए ले, भैया हमार आए तो उनके तान मिलजुल के राखी वाले दिन खाब बनवाए ले। मोर बड़की जिज्जी, हमार भैया बम्बई से आवा है, और मोर बड़की जिज्जी तो का बताई, हमरे लिए ना महंग महंग साड़ी और गिफ्टो लेके आवा है। हाँ, कहत रहा हियाँ जिन आऊ ना तहार भौजी के मुँह फूले, तो हम का करे जाई? हमार किरायो भाड़ा बचत है, हमार मिठाई का पैसा बचे, बस एक ठो राखी मंगाए ली होइगा। चला, ई तो बहुत अच्छी बात है कि तोहार भैया आए गए, तू खुश रहा। अब राखी का आई है तो राखी बांध दियो, हम बनवाए लेब खाना पानी। वह दिन जल्दी से घासी का जाबे ना, एक दिन संझक पहिले लाए के एक बोझा और धई देबे, करवाए लेबे। ई तो बड़ी अच्छी बात यह है कि एक बहिन एक भाई के राखी बांधे के पाए जाए। भाई परदेस में रहा है, ये लिए आई गए, बड़ी खुशी के बात है। अब हम तो ई सोची थी ना कि हमरे तो भगवान भाई देहेन नाय ना, अब जेका देहे यहाँ उहो सुख से बांध ले, वह बहुत अच्छी बात यह है। यही बहाने हमरो राखी हो जाए। हाँ, हाँ, बड़की जीजी, खा पानी हमरे भैया के मन के बनवा दो। जाई हम बाजार चल जाई, निक्के सामान खरीद लाई उनके मन के खाए वाला, चीनी, मैदा वैदा, और नहीं तो बूढ़ा के घर में के बनैबे, जनती नहीं है। हाँ, हाँ, ठीक है, जा चली जा। भगवान माता रानी हमें भाई नाई देहे यहाँ, तो हम का जाई राखी पा, हम हर सलिए यहीं रही थे। और दूसर बात यह है कि हमरे माई बाप का नाई जनात है कि एक दार फोन कैले, यहू बिना नाई करते कि दुखी हो गई है बच्ची। चला, हमरे वजह से केहू के भाई के मन के खाना बन जाए, राखी बन जाए, यह हमरे लिए बहुत है। का हो दखिनहा, कहाँ जाती है? अई परात वरात लइके कहाँ जाती है? अरे मोर बड़की जीजी, जाइत है आलू ले आवे के घरा से। भैया के फोन आ रहा हमरे कि राखी बंधावे अइहें राखी वाले दिने। तो आज त आलू के सब्जी के रहा, रखिया वाले दिना ज्यादा लागे अलुइया। हम कहे लाओ एक परात भर लाई, आपन धरे रहबे, वह उबाल लेबे, सब्जी बन जाए, कचौड़ी फचौड़ी भी बन जाए। अच्छा, तोरो भैया आवत हा का? हाँ, हाँ जीजी, हमरो भैया आवत हा। तोहरे, अच्छा हाँ, तोहरे तो भगवान भाई ना दे। और के के भैया आवत हा, जौन यस पूछत या? ललका के भैया अब के आवत है, तो ललका कहि के गई कि बड़की जीजी खाबो, अब बनवाए लू थोड़ा हमरे साथे लाग के। तो वह कहत ही कि तोहरो भैया आवत है, चला अच्छा है, एक साथे न बन जाए, तोहरो भैया खाए लेंगे, वहू भैया खाए लेंगे, तोहरो दू जन का राखी हो जाए, हमारा राखी हो जाए। हाँ, हाँ जीजी, बिल्कुल हो जाए, काहे ना हो जाए। हाँ मोर जीजी, बिना तोहरे लपटियाने हम दू जनी बनाए न पाइबे। तू थोड़ा तेज कमवा करत हो, अच्छा बनावत हो। हमरे भैया का तो खास कइके तोहरे हाथे खाना बहुत नीक लागत। अच्छा तो ठीक है, दोनों जनी इंतजाम करा, देखा जाए, आ जाए तो बनिन जाए। ले बड़की जीजी, बन गा तोरा कुल आइटम, बस आलू के सब्जी रह गए है, वह छौंक देई बस। हाँ माई, तू ही बनाई हो। अबहीं इतनी देर से गोले रही, आई चार ठो आलू छील दी, बस। हमें विश्वास रहा हमार बड़की जीजी कुल कइ डरिहैं। ए मोर जीजी, तोहे बताई ना, वह दिना गए रहे बजरिया त कुल सामान खरीदे में रुपयवा खर्च हो गई, त फेशियल नाई कराए पाए रहे। फिर चली गए सवेरवे उठ के ना, जौन अपने हियाँ वारिया शालिनी ब्यूटी पार्लर खोले है ना, उनके हियाँ कहे रहे हमें 8 बजे उ कह दियो। नहाई के चली गए बस पार्लर, हुआँ जाए के तैयारी किहे। तब हम सोची कहाँ चली गए दखिनाही, कहाँ चली गए, नहात देखेन। फिर हम सोचेन हो सकत है फोन आई गए होए, छत पर चली गए होए, नेटवर्क ना रहा होए, है नहीं तो हम बनाई डारे। फिर हम जल्दी जल्दी आए, सब बनाई लेहे, ललका आई गई इतने में। हाँ बड़की जीजी, तू लाग रहू, हमहू लाग गएन, बनी गा। अब आलू के सब्जी है बस बनाई का। अरे आज इतना सामान बना है हमरे घरे, काहे का? आज कौन खुशी इतनी बड़ी है जवन इतना सामान बना है? अरे अम्मा, आज राखी न हुए, यही लिए बना है। इनके ललका के और दखिनहा के भैया आवत हैं, तो उनके दुइ जने खातिर इतना खाना वाना बना है। अच्छा, आज अपने भैवा का आवे के है, तो अतरा आइटम। हर रखिया पर हमरे बिटिया दमदवा का आवे के रहत रहा, तो कुछु नाई बनावत रही। तब पूड़ी सब्जी बनामिन के सबके नानी मारत रही। अब देखा कतरा, हाय राम, छोला, पनीर के सब्जी, गझिया, समोसा, पूड़ी, दाल चाउर चढ़ाए यहाँ, आलू के सब्जी बनावे जाती यहाँ। अरे वाह, यह होत है। अपने नैहर के मनई बहुत नीक लागत है, ससुरे वाले दुश्मन। मने हमार बिटीवा और दमदवा एक दिन खाए लेते तो का कुछ हो जाते। अब की हमार बच्ची मना कइ दिही कि हम ना आए पइबे, हमरे घरे काम है। तो अब के यह देखा तीनों जनी कस एक होई के बनाए हैं। अरे वह दू जनी मान ले अपने भाई खातिर लाग रही, तो तू काहे के लाग रहू? तोहार कौन सा भाई आवत है, मोटका भैंसिया उ, हथिया नंदन उ? अम्मा, ऐस बात न बोला करा, लगहरी कि लागी जाए। अब नाय देहे भगवान तो नाय देहे, जैसे इनके दू जन के भाई वैसे हमार भाई, हैं? कौनो ई थोड़ी होत है कि अपने भाई होए। आ राखी तो केहू केहू के बांध देत है। देखा रानी दुर्गावती हुमायूं के राखी बांध दे रही, जो कुछ पढ़े लिखे हो तब जाना ना। और एक बात बताई दी अम्मा, घाव ना कुरेंदा करा, बहुत बुरा लागत है। केहू जब कौनो कमी रहे ओका कह दे, ताना उलहना दे दे, नाय देहे भगवान तो नाय देहे। अब जेका भाई माने ही वही का माने लेवे, वह हमार भाई के फर्ज निभाई। एक बात ही बतावा दूनो जनी, हमरे घर कौनो भंडारा खुला है कि एतरा हमार पैसा रुपया फूंकत जाती है, एतरा खर्चा करावत जाती है? ई फ्री के कुल बना है, कहाँ से आवा है एतरा सामान जौन इतनी चीज बनी है? हमहू पूछा चाही थी। तोरे भाई भाईवात के ता हमार बेटवा ना हिया ला ला धरे यहाँ हमरे घर का सामान है, समझू कि नाय? ए अम्मा, एक बात तुम्हें बताए देई, हमरे सब ना अपने अपने पैसा से ले आएन है, एक्को रुपया तोहार ना लागे बा। और चिल्लाए ना, बस तोरे घरे के बर्तन यूज भा है, उहो बर्तन हमरे सबके नैहरे से जवन आए है, उ है, और तोहार कुछ ना। गैस खर्च होइ गए, गैस खर्च होइ गए, यही लिए हम सब आज चूल्हा बहरे धइ के बनाए हन कि तुहें चिल्लाए के ना पड़े। लकड़ी उ तक हम अपना बगिया से लाए रहन, जवन उ आटे, समझियो? त फालतू ना बोलियो, तोहार कुछ लाग नहीं है, अपने पर्स से रुपया खर्च किहे ही। हाँ, और का, अपने रुपया के लाई, केहू के रुपया के ना लाई, तो केहू बोले वाला तोरा अधिकारी नाहीं बनता है, समझे? और फिर नाते बाते खातिर ना बने, तो केकरे खातिर बने? हाँ, नाते बाते वाली, मने तोहरे घरा वाले कुली नात बात है हमरे घर के, और हमार बिटिया दमदवा तो यह घर के नात बात ना हुआ, जौन तोरा नाहीं बनता है। और अपने पैसा से कहाँ से लावत गऊ? अरे तोहरे परसिया में हमरे बेटउए के रुपयवा है, और केहू के ना है। जवन रुपयवा तू धरे है, वो हमरे बेटउए के कमैया धरे है कुल जनी, समझू? कब नाय बना तोहरे बिटिया दमादे खातिर, प्राण निकाल के दइ दी ना, तब्बो नाय माने वाली है। काव नाय बनते, जतना समनवा लावत उतना बनत है। हाँ, एमा ई है कि एमा हम दुइ जनी अपने अपने पैसा से लाए ने, छोला के सामान दखिनहा लाई, तो मटर पनीर के हम लाए देन, मैदा आइगा, वही के गोझिया और समोसा बन गया, पूड़ी बन गए, आलू घर मा रही, आलू उबाली जाती है, दाल चाउर आलू के सब्जी और पूड़ी बनबे करते घर मा, उ तो बनबे करा। दुइ तीन चीज के खर्चा रहा, ओका हमरे सब उठाए लेन, समोसा के और छोला के वह उठाए ली, गोझिया का हम उठाए लेन, बन गा। अब तोहरे यहाँ जब तू कुछ लाइन के ना देबू तो का बनाए देबे? अरे तू सामान लावा, हम सब ना बनाई, तब दोषी यही ना, फालतू के बकवास ना किहो। हमरे बेटवा के कमाई फूंकत ही, बारत ही, आग लगावत जात ही, अपने अपने नैहरे वालन का पेलावे खातिर। हमरे बेटवा कमाई, हमार बेटवा कमाए कमाए लावे इतनी मेहनत कइ कइ के, इनका हाथ इनका देते, हाथ ही अपने नैहरे वालन का खवा खवा भैंसा बनावत ही। बस अम्मा, बहुत बोली लिहु। अब आगे ना, एक दिन तोहरे हियाँ से खाए से हमार भाई भतीज भैंसा ना होइ जइहें। 6-7 साल बाद भैया हमार आवत है, यह बोली तू बोली रही है। और रही बात तोहरे बेटवा कमाई, तोहरे बेटवा कमाई, तोहरे बेटवा कमाई, तोहार बेटउआ हमरो कुछ लागत है, कुली तोहरे ना आए, समझियो? अपने आदमी कमाई लगाए ही, कहूँ तोहरे घर के नाय लगाई, तोहार बेटउआ हमरो मर्द आए। और पति के कमाई पर सबसे ज्यादा अधिकार होत है, समझियो? नहीं, इनका बूढ़ा टूढ़ा का लागत है ना कि बुढ़ऊ के जौन कमैया है, वो कुल इनका है, बेटौनन के जौन कमैया है, कुल इनका है, और जौन बेटौना कमैया है, पतोहिया के कुछ ना है। बेटवा कमाई तो इनका है, इनके बेटवा है भाई, बुढ़ऊ कमाई कुल इनका है, कहाँ से इनके मर्द है। अब आखिर जैसे मर्दवा तोहार वैसे हमरो तवा है, हैं? हम ई ना कहित कि तू महतारी ना हो, तू का ना दे, लेकिन अतरो ना कहि दे कि मेहरारू ना रह जा, केवल महतारी ना बन के रहा। नहीं, जैसत बुढ़ात यहाँ, वैसत गढ़ी जात यहाँ, रची जात यहाँ। जवन देखा तवन भक भक मुँह से बोली रही है, जब तक न जवाब दे। ये वह चाहत हैं जैसे सुकलाइन खिया उनके पतोहिया बेइज्जती करा थी ना, वैसे एनहू का हुआ। अरे, एक दिन बन गया, यही बहाने तोहरे घर के लड़का बच्चा खाए लेंगे, रिश्तेदारों खाए लेंगे। जब हमार भैया लोग 5-5 हजार के गिफ्ट लेके आवत हैं, तो तनी के मटर पनीर, छोला, दाल चाउर, पूड़ी कचौड़ी, गोझिया बन गया तो का होइगा? हैं? पौबो तो करबे। नहीं, अइहें अब्बे 500 रुपया दइके गोड़ धरिहें इनके, तो ओका मुरेर के धइ लेइहें बुढ़ंचा, ब्लाउजे में जोड़ते, और ओकरे बाद बोलिहें कि इनके नैहरवा वाले, इनके नैहरवा वाले। हमरे नैहर वाले जौन बर विदाई दिए थे, कुल तो तू धरे रहा तू, उ ना तब घिना आवता। नैहरवा वालन से घिना है, उनके धना से नाई घिना है इनका। धस जा कुल मिला, उछिन्न होइ जात जा। हम ना तोहरे नैहर वालन के अबकी विदाइये लेबे और ना हम हियाँ रहबे करब। हम खुदे चली जात ही अपने नैहरे राखी बांधे। रहा कुल जनी। देखत आ भैया लोग, हमरे भाई भाईवाद आवे तो यह ससुरे वालन के मुँह फूलत है। यह कौनो बात ये जस पूछा तस ना। मने साल 2 साल में एक बार भाई भाईवाद आवे तो उनका निक्के बनौबो खवाउब न करा। तोहर बिटिया दमाद तो हर महीने ही परा रहत है, केतना कै खवाए दे? आप सब बताइए, ई बूढ़ा के कवन न्याय आए, उचित आए कि अनुचित आए? वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयरो करिए। ना न्याय करी, ना बर्दाश्त होए, जात यहाँ जाए, जब भरी पइहें। अघाए के ना आई अपने नैहरे से, तो यहू का कहिए बुढ़ंचा।